राम राम भैया, जय अवध, जय अवधी। हम हई आशीष शुक्ल और आप देखत हैं अवधी किस्सा वाला यूट्यूब चैनल। तो आज के किस्सा बहुत ही मजेदार होए वाला है। आप सब किस्सा सुनिए और आनंद लेहैं, समझ में आए तो एका शेयर जरूर करिए। तो किस्सा है आज के जौन है राम खिलावन दादा के ऊपर। एक्चुअली राम खिलावन दादा रहे, वह बेचारे बहुत ही सीधा और बहुत ही, मतलब, जैसे होता है गांव में सोझ बुड़बक टाइप के लोग, वह वैसे टाइप के रहे कि वो कुछ बोल देत रहा, सब मान जात रहे। अच्छा, एक समय ऐसा आवा कि वो अपने ससुरारी गए, बहुत समय बीत गया रहा, मतलब मान के चलो कई साल बीत गया रहा। अब वह अपने ससुरारी चला गए। गए तो जौन उनके बूढ़ा रही, वह मरणासन्न स्थिति में रही, मतलब वह मरे मरे वाली रही। तो बूढ़ा के लगे बैठे गोड़वारी, गोड़ वोड़ दबाइन, तो बूढ़ा उनके कहिन, "भैया हो, तोहार जौन है बुढ़ापा आई गए और हम कुछ दे नाई पाए, लेकिन हमरे जायदाद में एक ठो ये छगड़ी बा और यका लइ लियो और तू लइके चला जाओ, बाकी हमार क्रियाकर्म तो सब जौन है तौन होइन जे, मरे के बाद कुछ हमरे हाथे है नहीं, लेकिन तोहे हम एक ठो छगड़ी है दिया चाहित है, एका बहुत नाजो से पाले हैं, एका लइ जाओ, तुम पालो।" तो राम खिलावन कहिन, "हाँ ठीक बा, बिल्कुल दे दो, हम लइके जाब।" तो भैया दुई चार दिन रहे, खातिरदारी भय, और ओकरे बाद बूढ़ा उनके चली बसी। तो जौन उनके ससुराल वाले रहे, सब कहेन, "माई का आखिरी इच्छा पूर करो, दादा का दियो जाए लइके।" अब राम खिलावन दादा ओका गटई लटकाइन और लइके अपने घर के तरफ रवाना होइ गए। रस्ता में आवत रहे तो तीन ठो ठग जौन है, उनका देख लिहिन। अब वो सोचिन कि कौनो मेर ऐसे ही छगड़ी हथियाए लिए है। अब तीनों ठग अपन अपन दायरा निर्धारित कीन 1-1 किलोमीटर का और जाए के बैठ गए। तो जब ये पहले ठग के किनारे पहुंचे तो कहिस, "का हो खिलावन दादा, अरे मर्दे, कुकुरा मुड़वा लादे कहाँ जात हो? तनिको शरम हया है कि नाहीं तोहरे?" कहेन, "धुत बुड़बक नहीं के, ई छगड़ी हुआ है, कुकुर कहत हो, देखा नहीं पड़त, आँख दीदा ना ये का?" कहे, "सट्टा वाला बा नहीं के, अब तू हम्मे पढ़ाइबो, मुड़े कुकुर लादे हो, बताओ तू छगड़ी हुए, जाओ, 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 अपने राहे जाओ, हमार तो काम रहा बताई, अब नाहीं मनबो तो हम का करी?" कुछ दूर और चले, अगला पड़ाव जब आवा, तो फिर एक ठो दूसरका निकरा ठगा, "अरे दादा नमस्ते।" कहिन, "हाँ भैया जी, आज यानी के रहा।" कहिन, "ई का लादे जात हो मुड़ो?" "अरे कहीं छगड़ी हो, ससुरारी पाए ने।" कहिन, "हैं, तू जिंदगी भर बुड़बके रही जाबू, ससुरारी वाले सारे कुकुर लदाए ही मुड़े, कहा तो छगड़ी हुए। हमरे इतना बेवकूफ हन हम सब कि चीन्ह न पाइब छगड़ी हुए कि कुकुर हुए। गजब के हो दादा, तू जिंदगी भर बुड़बके रही जाबू।" दादा बड़े असमंजस में पड़े, कहिन ससुरा दुई मिला मिले और दोनों कुकुर बतावत हैं, और जबकि हुई छगड़ी। तो ऐसे हमरो सबके जीवन में बहुत सारी समस्या आई जात है, लोग कुछ न कुछ कह देते हैं, हम सब भटक जाइत है। अब अगला पड़ाव आवा, फिर निकला तिसरका, तिसरका और डेंजर रहा। निकरते तुरंत गोड़ पकड़, कहे, "दादा पाए लागी।" कहे, "बच्चा जियो, बच्चा जियो।" "का हाल है बच्चा, माई दादा ठीक ठाक हैं?" "अरे," कहे, "दादा सब ठीक ठाक हैं, लेकिन तू ई कौन पागलपन अगुआए हो? अरे मने ई मुड़वा कुकुर लादे कहाँ जात हो मर्दे सामने? यह कोनो जौन है नियम है, यह कोनो बात यह है, मुड़े कुकुर लाद के चला जात है?" राम खिलावन बड़े असमंजस में पड़े, कहिन ससुरे तीन मिले, तीनों कुकुर बतावत हैं। अब ये इतना असमंजस में पड़े कि मुड़े पर से इसे उतारिन, छगड़ी उठाइन और इसे बहाए दीन, कहिन जा सारे कुकुर ही तो भाग जा। अब एकरे बाद जौन है अपन मुड़ी लटकाए चल दीन। तीनों ठग सिस्टम बनाइन, खट से छगड़ी उठाइन, लेकर लपेट के आगे निकल गए और खिलावन दादा के छगड़ी तड़ी पार होइ गए। खिलावन दादा बन गए बेवकूफ। हमरो सबके जीवन में ऐसे बहुत सारी समस्या आवत है, मतलब करा चाहा जात है कुछ नीक और लोग भटकाए दियत है। तो भटके के नाई है, निर्धारित होई के अपने हिसाब से जितना सीखे हैं, जितना ज्ञान है, वह हिसाब से काम करे के और आगे बढ़त जाए के है। मिला जाए फिर कौनो नई वीडियो में, तब तक के लिए जय अवध, जय अवधी, झंडा फहराए रहो, हर हर महादेव।